वालेकुम सलाम भाई साहब। सलाम, सलाम। सलाम। और भैया? ठीक है बा। के गोहूँ दौरी होई तो होइ गई होए? हाँ, होई तो गई बा। तोहरे ओरी भाई होई गई? हाँ भैया, गोहूँ दौरी यही तो होई गई बा। कहत रहे हर कतौ नल ओल बा? नल? पानी चाहे? हाँ, हाँ, पानी चाहे। पियास लगी बा। हाँ भैया, पियास तो लगी बा है और लेऊ जाब। क्यों, पियासल बा का भैया? कहीं दवाई ववाई करवावत है का? नाही। हाँ। ट्रैक्टर वैक्टर में पानी डालबे होबा तब? नाही भैया। हैं? तब क्यों गांड और धोए बिना ले जाबा का पनिया? अरे नाही भैया, यहाँ राजू पिए के नाई ने, तू गांड धोए के बात करत है। अरे भैया, आजकल तो सरकारी नलका हर जगह लगा बा, तोरो ओरी ना लगल हो का? अरे भैया, हमरे ओरिया पनिया ना आइबो उतना जाने। अच्छा, अच्छा। टुल्लुआ उल्लू ना बा? पनिया आजकल हद गर्मी के नाते ना कुल सूख जाता है यार। हाँ। कैसन टुल्लू भैया? ये भगवान, क्या जुल्म है। नाही, टुल्लू ना जाने। कहो यार भैया, तू कहाँ का है कि तोहे टुल्लू नाही पता? भैया, हम एटवाबाद से है। एटवाबाद, ई कहाँ ये बा? कहाँ परल हो? 2000 किलोमीटर। 2000 किलोमीटर? हाँ, हाँ। अरे सही सही बतावा, तू कहाँ से आवत है? नाव गाँव कुछ बा? भैया, पाकिस्तान से। पाकिस्तान से? यार, हाँ, ये पानी ले आए भैया, तोहरे मोदी जी पानी बंद कइ देहेन ना, गांड धोए के पानी नाहीं मिलता, पिए के नाहीं मिलता, यहाँ तक मुर्गा मटन नाहीं बनाए पावत है। हाँ, तो तोहन के कर्तव्य ऐसे ही बा, उठ यहाँ से। हाँ। अरे जनाब, गुस्सा मत एके पकड़ और उठा यहाँ से। बुलावा। अरे यार भैया, ई कवन बात है यार? अरे मानवता कौनो चीज होत है भाई? अरे तो तोहन पहले रोवत है, एकरे बाद गद्दारी करत है ना। हाँ। अरे यार भैया, सब एक जैसे नहीं होते। नहीं। ज्यादा गुंडा बा तो ना। देखा सरवा का आइ गल अपने औकात में, पकड़, पकड़ के चल, चल। ए, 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 भैया। पकड़। ए, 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 भैया। चल, पनियो पियाई बा, रसो पियाई, चल।